खाए के सुआवा जाता, दुपहरिया परत जाते, हाँ, नाही तो बहिनी, यही दुपहरिया में लू का लाग जाई, बहरिया आवा जाई कहूँ तो, हाँ, नाही तो। हाँ, तो दीदी का का खाना बनाई, बतावा, चली बनाई लिया, खाई लिया जाए, चलो सोई जावा जाए। और देखत है कितना लू का बहात बा, और बहरे बहरिया लायक ना है ना दीदी, अब 4 बजे तक का, और नाही तो बहरिया जाए बहरे ना, तो लू का लागी जाए, लू का बहुत तेज लू का चलत बा दीदी। हाँ, तो जानी बहिनी दीदी, बहुत तेज लू का ऐसा चलत बा, जैसे पहिले लू का चलत रहा, मने बीमार हो जात रहे, कालर पकड़ लियत रहा, लू का लाग जात रहा, तो वैसे लू का अब चलत बा बहिनी। अब बहरे निकले लायक नाई ना, एकदम सबेरे ही जाए के खेते काम करे आवे, तब के आवे घरे सुआवे आपन वाली के आराम से। हाँ, नाही तो लू कूक लागी जाए तो दुनिया भर के परेशानी बाढ़े, दुनिया जाए अस्पताल में पहुँचे, दुनिया न पैसा डॉक्टर मांगा थे, दुनिया न पैसा दिए के पड़ जाते हैं, नाही तो बहिनी दीदी। हाँ तो दीदी हम चल खाई खाना बनाओ, तू बैठ के आराम करा, हाँ, नाही तो कहिया से बनावत खा तू सबका, अब हमें बनावे दिया, हम बनाओ, अब तू चला आराम करा, हाँ, नाही तो। हाँ, तो भात चुरई के धई लिया ना, और सब्जी बनावे के बा, लेकिन का करबै करी हम। कैसे बनी हो दीदी, कैसे बनी? टमाटर बिना सब्जी कैसे बनी? कैसे बनी हो ललका, कैसे बनी? मसाला बिना सब्जी कैसे बनी? हाँ, तो बहिनी दीदी, लू का बहुत तेज चलत बाटे, और प्याजो नाई ना घरे, और मसाला नाई बा घरे। चल थई उहे हरदी डारी दिए बे, नून डारी दिए बे, और सब्जिया घोर के धई दिए बे, चूल्हा पर चुरी जाए। हाँ, नहीं तो का करी, इहाँ लू का बहात बा के जाए खेते बारी प्याज फियाज आने, हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी दीदी, हमरे गाँव में दुकानी नहीं ना, अब लपक के जाए दुकानी पर से मसाला खरीद लाई। और खेत में प्याज बा, बड़ी बड़ी परी बा बहिनी, लेकिन तो का करे, लू का बहुत तेज चलत बाटे, वही के मारा जाती नहीं है ना खेते। और ये नमकवा हरदिया घोर के सब्जिया धई दे हन, पाकत बा, अब बन के तैयार हो जाए, खाए देखा जाए कैसे लागत कैसे ना, नहीं तो का करे, मारा जाए लुकवा में, हाँ, नहीं तो। अरे ललका बहिनी, टोई के देखा, आलू ये चुरी हुए तो चला खावा जाए, खाए वाए के चला दुपहरिया में सोवा जाए। बहुत जोर लू के चलत बा, घरवा से बहरे निकले लायक ना है ना, ऐसा इतना है तो लू के लागी जाए, पहले खान लू के चलत बा, आज बहिनी देखतिया। चला खाए वाए के सो जावा जाए, हाँ, नहीं तो का करा जाए, लुकवा में के जाए बहरे बहरे, अब लू का पकड़ लिए तो अस्पताल लेके जाइए, हमारे पैसे पैसे डॉक्टर मांग रही है, कहाँ से दिए, हाँ, नहीं तो भवानी की जाए फूंका पड़े, हाँ, नहीं तो। ये दीदी, हाँ, सब्जिया चुरी गया, भतवा चुरी गवा बा। और चला अपने दू जनी खाए के सोई जावा जाए। अब बूढ़ा का तो पता नहीं कहाँ है, कहाँ नहीं, ना बताए नहीं है कहाँ है। जब यही है तो खाई है, चला अपने सब खावा जाए, हाँ, नहीं तो। नम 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 नम। ए दीदी, लेकिन बिना मसाला का सब्जी बनाए हैं, हरदिया पनिया नमकवा घोर के धई देहन, चुरी गए। लेकिन देखा कितना टेस्टी सब्जी बना बा आज दीदी। मसाला ना डारे है, ललकी वैसे बनाए है आज, लेकिन सब्जिया तो बहुत मस्त बनी बा भाई। हाँ तो जानी दीदी, अरे कल यहाँ पिचासी का मेला रहा है, और सब गवा रहे मेला देखिन, और कहत रही बहुत सुंदर मेला रहा भाई। अब की पिचासी वाला मेला बहुत भीड़ रही, बहुत मनई आए रहे, दूर दूर के मनई आए हैं दीदी। तो आज वो अपने सब चला देखि आवा जाए। अबहीं आज रहे, बिहान रहे, अबहीं पिचासी के मेला कई दिन रहे, दूर दूर के मनई आए हैं, वहीं से रहे मेला। हाँ, नहीं तो चला दीदी आज अपने सब देखि आवा जाए। हाँ। हाँ, ललकी पूरे बहुत बढ़िया बताए तई तो। मेलवा तो कलिहाँ है ये रहा, सब नहाए वाले कलिहाँ गवा रहे, और मेला आज आते, आज सब जइहे मेला देखे। तो चला देखि आवा जाए। हाँ, नहीं तो चला मेला देखि आवा जाए पिचासी के। अरे तो सब कहा थी ना 100 कासी ना एक पिचासी, 100 दाई कासी जाए, और एक दाई पिचासी जाए, तो एक बराबर हो जात है। तो चला वही पिचासी देखि आवा जाए। हाँ, नहीं तो। अच्छा हे ललकी, अबहीं तो लू का बहात बा बहिनी, अबहीं चला सोई जावा जाए, अबे जब जूड़ होए तो चला जाए। कौनी जूनी से गया ना वही खेते में सरसों काटत काटत मारे घाम के होइगा, सरसों झराई लागी, वतनी सरसों काट काट गांजे हैं। कहे ना अब्बे दुइनो नानी आई हैं, बांध दिए बलाई ले जाई हैं। और अक्का जनी खेते देखी ना आए, परिन चली देखी काव करत आई दुइनो जनी, एतरी जून होई गए हैं। देखत यह बहिनी घाम होइगा मारे के। यहाँ देखा नानी निकाय, देखत हा, बनाए खाए के दोनों जनी आराम से सुआवत यहाँ हे। देखा या ना के दुई जनी के, हम वही घामे में जाए के सुबेरे से सरसों काट के रखी थी, दुइनो नानी आवे, बान्ही बान्ही ले ले जाए सरसों मारे, वहीं झरी जाती बा, कुरई बरती बा, सरसों घामा होइगा। हाँ, नहीं देखा इनके सबके बहिनी दीदी। अरे हे मटकी, हे ललकी, तोन्हन पगलानी है। अरे तोन्हन के कुछ समझ में ना आवत। देखता हम सबेरे हिन के गई हुई वही खेत में सरसों काट काटी धरे हैं न, कुल वही झरी जाती बा, कुरई परती बा सरसों। तोहरे सबके मगर मस्ती छाए बा हो। यही घरहिन में गुचकावत यहाँ, चुरे चुरे खाए खाए सोवत यहाँ। गति गम मनाए ना तोहरे दुई जनी के आए। अरे हे ललकी, हे ललकी, ललकी रे, हे ललकी। अरे हे, देखा इनके दुई जनी का नानी के देखा था, यही घर में बैठे बैठे गुलियच गुलियच वल्ली है, इनके दोनों जनी के देखा। मटकी मटकी रे, हे मटकी, अरे पगलाइ गए हे एक लागे, हे मटकी मटकी झटकी रे। अरे मोरी माई, बूढ़ा बोलतिया है, हमरी जान आइ गई, ललकी हे ललकी ललकी रे, उठ, बूढ़ा बोलतिया है। अरे दीदी, बहुत नीक उंघाई लागी बा, हमका सुआवै दियती, वही है बूढ़ा टूढ़ा वही वरिया आई, वही का करी आया है, त खाना बनावे धरवा खाती ना, का करी? हाँ, नहीं त मारे उंघाई के हमरे लागी बा, त आई है बूढ़ा हियाँ खोपड़िया पर टोहा टोहा करत यहाँ है। अरे बहिनी, बूढ़ा त पुरानी आदत आय, वनके त बिना टोहा टोहा के खाना में नाहीं हजम हुआ था। हाँ, नहीं तो वल्ला बाबा इतना भारू करे रहथिन बूढ़ा, हाँ, नहीं तो दुपहरिया में का जानी कहाँ जाए लूके फाटी पड़े। अबे लूका पकड़ लिए तो खटिया लाग जाए तो खाना बना के ना खवाई है बूढ़ा। हाँ, नहीं तो। अरे दुइनो नानी अपना पियली पियले वाला रही है, हमहू का देबू खाना वाना की सरसों काट के घामे मा से आवत है तो दुनो जनी ससुआवत या हमका खाना वाना देती है। अरे। अरे ललका बहिनी, जाती बूढ़ा खाना वाला ये तू ना है कहीं टोआ टोआ लगाए रही है, उंघाई खराब कइ रही है। हाँ बहिनी, जा बैठ जा तो। अरे राम रे राम, बूढ़ा तो एकदम आई खोपड़िया बखारी है। अरे बूढ़ा का आवाज मारी कब्बे से चिल्लाती है, खाना तब ना बनाई के खाई ले होती तब हमरे सबका उंघाई बर्बाद के करती है, आई के यही टोआ टोआ लगाई है। हाँ, नहीं आज हमरे सब मेला जवैया रहे तो तू तो और आफत कइ दिहु आई के। अरे का कही ललका, मेला जवैया है पिचासी? अरे तू हमरा बूढ़ा होइ गए है, उहो अब हम गवाई ना केहन कही हो पिचासी मेला देखा तू पिचासी जवैया आ दुइनो नानी। अरे तो अम्मा तू पुरनिया भई है, वही धक्का लागी गिर परबू, उठी ना पाबू, बहुत भीड़ हुआ पिचासी में। अब तू मेला ठेला ना जाना गई वाला लगता है, नहीं तो जौन खाए के मन कहे बताई दिया, हमरे सब ला आओ, हमरे सब जाई देखि आई, हमरे सबके मेला देखे वाला उमर बाटे, और तू पुरनिया आया वैसे ढकेल दे के गिर परबू, कहाँ पाथी चला थी तो पुरनिया खाया, हाँ, नहीं तो तू मेला जाए का कसा लगाई दी यही जून से। अरे बहिनी देखती है, आई ये जौन पहले वाली बुढ़िया है, ये चाहे जितना बोला करिए, चर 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 चर, पर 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 पर, बर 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 बर, तर तर बोला करिए, लेकिन इनके मुँह ही नहीं पिरात। अपने सब देखा था, अब थोड़ी दाना वाना चबाई दिए तो बहुत जोर मुँह पिराए लागा था। अब बुढ़िया के मुँह ही नहीं पिरात बहिनी, तो ऐसे हम सन मारे परी रहबे। अब बूढ़ा जानती है हमका किसुआ बतिया है, लेकिन जौन जौन बूढ़ा कहती है हम यहीं वाले ऐसे सुना कर बहिनी, लेकिन हम उठब ना बहिनी। अब जब बूढ़ा ऐसे चली जाइए तब भाई हम उठब। हाँ, तो हे बूढ़ा, ज्यादा करकसा लगावा ना, जानी कि ना है, नहीं तो कौनो हुआँ रोजे पिचासी ना लागत। साल भर में एक दाई पिचासी के मेला लागत है, तो तू एहन करकसा लगाया। आज हम जाब जरूर मेला, आज हम मानब ना बूढ़ा, चाहे तू, चाहे जवन करा, हाँ, चाहे झगड़ा करा, चाहे मारपीट कर लिया, तब हम चली जाब मेला, आज हम पिचासी जाब। हाँ, सब कहत ना सौकासी ने पिचासी, तो हम पिचासी जाब, हाँ, नहीं तो तू तो और काज निकाओ। अरे तो बूढ़ा, जब तू जाए लायक रहू, काहे नहीं तू गई? तू है का हमरे समी नहा कराए आए रहे ना, काहे नहीं जात रहू पिचासी मेला देखे, हाँ, नहीं तो तू तो अपनो ना गए, हमरे सबका कहतिया कि देखे ना जाए। करिया ललकी, खेतवा में सरसैया झरी जाती बा, उ तोहन का ना अँखिया से देखाई परत बा, सरसैया कुरई परती बा खेतवा में, त काव पेराए पेराए लऊ त तली तली जवन खात ही मियर मियर के, तो कैसे खाबी रे ललकी? अपने मन के मेला चली जाती है ऐसे। जाहू लका सरसों दूनो जनी खेते में के ढोई के ना लाया, तहु लका मेला जाए के नाव लिहू ना, नहीं त फिर जानी लिहू कि ठीक है ना, कि तो मेला जाऊ तो हमरे घरे लौट के आयु ना तोरे सब जनी, हाँ, चली जाऊ वहीं अपने नैहरे मेला देखी देखी, वहीं नैहरे में खायू बैठे बैठे, मेला देखी जाए जाए। ए, हम खाना पीना खाब ना, आगी लागे जाए तोहरे खाना है पानी में, जानियो। चल थई, चुपाई मार के मुँह लपेट के वल्ला बहरी सरियक लगे ही, चाहे मेला जा, चाहे इंग्लैंड चली जा दोनों जनी, हाँ, नहीं तो। हाँ, तो बूढ़ा का कहत रही रे ललकी? देखी बूढ़ा के चौगला, कहती है पिचासी मेला ना जा तोहरे सब, हम कहियो गई ना है। ऐसे बूढ़ा का कहाई दे ललकी, लेकिन अपने सब चला जाए पिचासी मेला देखे, माना ना जाए बूढ़ा के मिना के, हाँ, नहीं तो साल भर में एक दाई पिचासी मेला लागत है, तो मेला देखे ना जाए देती हैं। अरे मोटका दीदी, अपने सब चला जाए मेला देखा जाए, भवानी जाए यही बूढ़ा टोआ टोआ यही करा करे हैं, नहीं तो कहियो मेला ठेला ना जाए देती देखे। अच्छा हे ललकी, चलो सरसैया एक दाई में ढेर ढेर बांध के उठा लावा जाए, जौन बूढ़ा काट के खाया आया है खेतवा में। जइयो मेलवा चला जावा जाए तो बूढ़ा गुस्साई ना, नहीं तो बहुत गुस्साई है बहिनी, बहुत गुस्साई है। अरे दीदी, बुढ़ियावन के पुरानी आदत, यावन के बिना बोले खाना ही ना हजम हुआ था। हाँ, तबे तो बोला करा थी हरदम। हाँ, तो बूढ़ा गए हैं सरिया के लगे सुआवे, और चला दीदी सरसैया लाई के धई दिया जाए महारवा पे, और चला जावा जाए अपने सब मेला भवानी के जाए, हाँ। लू का खिंची खिंची धीमा था, चला सरसा उठाए लावा जाए, ओकरे बाद जुड़ हो जाए, चला जाए मेला। हाली हाली आवा दीदी, चला हाली सरसैया लाई के धई दिया जाए, और बहरिया के चला जाए मेला, अब टाइम हो गई मेला वाली। अब देखा मेला दूमे वाला टाइम हो गया, चल के पहुंचा जाए मेला में अपने सब। ये ललकी सरसैया लाई के महारवा पर धई दिया गवा, और चल दखिना ही बड़ा लिया जाए, चल मेला चला जाए। हाँ, तो मेला पिचासी देखा जाए के बात, जाए के बात, चाहे वहीं बूढ़ा टुनकी रहे, चाहे पुनकी रहे, चला अपने सब चली पिचासी मेला भवानी की जाए। हाँ, वहीं बूढ़े सब आदत जाते, टुआ टुआ टर टर कराई का। हाँ, नहीं तो चला मेला पहुंचा जाए भवानी की जाए, जब झगड़ा करिए वहीं करा करिए। हाँ, रोजे ना मेला लागत पिचासी के, साल भर में एक दाई लागत, चला मेला देखी आवा जाए, जौन होई खोई तौन होई देखा जाए। हाँ, नहीं तो। अरे ए पिंका बहिनी, आवा तो, ले चला गाड़िया, एक ललकी के बैठा लिया गाड़िया पे, हाँ। चाहे ललकी के बैठा लिया, चाहे दखिना ही बैठा लिया, एक मिला हम बैठा लिया, एक मिला तू बैठा लिया, चला, चली मेला में पहुंची भरोसे। हाँ, नहीं तो बूढ़ा यही हमरे रमझल्ला लगाए रही, नहीं तो सबके साथे हमरे सब पहुंच गया हुई मेला में। लेकिन जौन पहले बुढ़िया यहाँ के आदतिये खराब है, जहाँ जानिन कि यहाँ कहूँ बहरिया आती हैं, तहाँ जरूर कौनो ना कौनो झमेला बझाई दई है जरूर वही। आ जाओ पिंका बहिनी, अरे दखिना ही कैसे बहरा लिए के रहा, जल्दी चला जाता। बहुत लेट हुअत बाटे, देखतिया सब कब के गई हुए, पहुँचती हुइहैं उनके सब जनी। चला पिंकी, जल्दी जल्दी चला बिट्टी लइके। हाँ, जल्दी जल्दी चला बिट्टी, पहुँचा जाए मेला में जाए के, बूढ़ा ही रमझल्ला लगाए लीन, नाही तो देर ना होत अपने सबका। सबके साथे अपने सब निकल गवा होई। अरे भौजी, तही ना अगवा लइके चलू गाड़िया, नाही तो हम भुलाए जाई, दूसर संग धइ के चली जाबे तो भुलाए जावा जाए। अगवा चल भौजी तई। हाँ, आए रहा पिंका बिट्टी, हाली हाली आए रहा, जइया पहुँच जावा जाए, जाए के। उनके सबके बराबर पहुँच जावा जाए, बेटे नहीं ना, उनके सब पैदल जात है, अपने सब गाड़ी से हैं, तो पहुँच जावा जाए। अरे भौजी, पहुँच जावा जाए। अरे भौजी, पैदल जात रही, चटकीला रही नहीं, ओ चंपा रही नहीं, सब जनी वैसे पैदल जात रही नहीं। अपने सब गाड़िया से हैं, तो पहुँच जावा जाए उनके सबके सथवा। अरे भौजी, अबहीं ज्यादा देर उनके सबका गए ना है बा, अपने सब अब हियाँ चौराहा पहुँचा है, अब उनके सब बहुत पहुँचा हुई है, सड़किया चढ़त हुई है बस। हाँ, नहीं तो बहुत देर नहीं भई बा गई भौजी का। ठीक है भाई बिट्टी, आए रहा, हम तेज मा लइके चलत है ना, तू तेज मा। आवा बिट्टी, काहे धीमे चलावे लागी, देखियो, हे दीदी, हे हियाँ लाइके पहुँचाई दी ना भाई, तू वहीं आहा। अरे दीदी, बहुत तेज ना चला, पहुँच जावा जाए उनके सबके सथवा, अब ले लिया जाए, वो सड़क चढ़त है, अपने सब तो सड़क पहुँचे वाला है, हाँ, नहीं तो। हाँ, पिंका बिट्टी हाली हाली आए रहा, यहाँ सड़की पर अपने सब चढ़ी गए ना, अब देखा तीन चार भरे में पहुँचा जाए, हाँ, नहीं तो जाए दिया पैदल उनके सब जाती हैं। हाँ भौजी, अब पकुई सड़किया चढ़ गया होगा, अब तो सीधे जाके मेला में पहुँचा जाए, कौन देखाए लाग मेलवा। भौजी थोड़ी का और तेज चलाओ, अब देखत है मेलवा, हुआँ देखात बा, अबे पहुँच जावा जात है, हाँ, नहीं तो उहे अम्मा जवनी बाटइ, उहे वहीं झगड़ा वगैरह करे लागी, नहीं तो बलक अपने सब कब्बे न पहुँच जाइत मेला में, सबसे पहिले न अपने सब पहुँचा हुअत। अरे हाँ, बिट्टी, नहीं, अम्मा ही तो लगाऊ बाई की झंझट, नहीं तो बलक अपने सब कब्बे न पहुँच गवा हुअत मेला में, झलुआ वलुआ झूला जात हुअत। चला बहिनी, कौनो बात ही नहीं, यहाँ मेलवा देखाए लागे, आया तराई दूर, थोड़ी दूरी है और बचा बा, पहुँच गवा गा। हाँ, थोड़ी का और तेज आवा बच्ची, यहाँ पहुँच गए हम तो मेलवा में। भौजी, हमहू पहुँच गए न मेलवा में। हे देखा, अबहीं उनके सब पिछड़ी नहीं है, अपने सब पहिले पहुँच गवा गा। बाद के आवा गा, तब देखा पहिले पहुँच गया। अबहीं उनके सब हो अतरा दूर है, अपने सब मेला में पहुँच गए न। ए देखा बहिनी, बहुत जोर पिचासी के मेला लाग बा भरत कुंड के। हे मारे झलुआ झलुआ परा बाटा, केतरा सुंदर मेला लागत बा बहिनी। ए दीदी, पहिले चला चाट खावा जाए, मेला वाला में चाट पहिले खाई लिए, तब वही लागे झलुआ वलुआ झूले, तब वही लागे अब्बे खरीदा जाए टिकुली उकुली, हार वार खरीदा जाए, चुरिया उरिया खरीदा जाए। हाँ, मेला में और का बिकात है, ये टिकुली खरीदा, काजर खरीदा, लाली खरीदा, इसनु पाउडर खरीदा, मेकअप वाला सामान खरीदा। हाँ, ये गदहरन के खिलौना रहत है, खाए वाला मिठाई उठाई रहा, चाट रहा, चाउमीन रहा, आइसक्रीम रहा, और का जब चीज ना मेला में बिकात। ए भौजी, हरी ये कराही वराही बिकाती बे, झलुआ देखात बा। ओ, हरी चल देखा जाए, चाट चाउमीन देखात बा, पहिले चला चाट खावा जाए सब जने जुट के, वही लागे अब दूसर कुछ खरीदी वरीदी। हाँ, नहीं तो पहिले चाट खा लिया तो झलुआ झूला जाए तो ओकरे बाद खरीदा जाए। हाँ। लेकिन तो बहिनी, वहरिया बहुत भीड़ देखाती बा हमका। चला चटवा लेके आवा जाए, यहीं बैठ के खा लिया जाए। देखत है ना, सब जने यहीं खड़े खड़े खाती हैं। चला लेके यहीं अपना सब खड़े खड़े खावा जाए। हाँ, तो भीड़ में सब जनी ना हाला, नहीं तो भाई केहू कौनी वार चली जाबू, केहू कौनी वार चली जाबू, तो कहाँ हियरे? यहीं सब जनी रहा, हमरे दुइ जनी जात है खरीद के लाया, ललका हमहू जात है, अब चाट ले आई थी सबकी ताई, यहीं खा लिया जाए, तब इकट्ठे चला जाए सब जनी जहाँ रहा जाए। नहीं तो अब देखतिया संझा हो जाए, नियर हो जाए, हेरा जाए, तो मिला ना जाए, तो कैसे घरे चला जाए? हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी सब जनी हाली हाली चाट खाई लिया, आ चाट खाए के बाद चला झलुआ झूला, आ झलुआ झूले के बाद सामान खरीद के लेके चला घरे भाग चला जाए। हाँ, नहीं तो संझा हो जाए बहिनी, नियर हो जाए तो रहिए देखाई ना पड़े। हाँ, लेकिन तो चटवा बहुत मस्त बना बा भाई, बहुत नीक बाय चाट है, हमा तो भूजा मसाला डारा बा, कितना बढ़िया सोन सोन महकत बा, बहुत नीक चाट बाय। पूरा ही बहुत अच्छा बा ई चटवा। हाँ, तब बहुत अच्छा चाट बना बा। चला खाई लिया जाए, अब जब जाए लागा जाए, यह 10-10 पत्ता पैक करा लिया जाए। हाँ, नहीं तो। अरे हे भौजी, बहुत नीक चाट बाय भाई, हमरी ताई एक पत्ता और लेके आवा। अरे हाँ दीदी, बहुत नीक चाट बाय भाई। का जानी कहाँ इनके घर आया दुकान वाले, कह दिया अपने गाँव में लेके आवा करें बिकाए, बहुत अपने गाँव के मनई बहुत चाट खात है। हाँ, नहीं तो चला अबे जाबे फिर आने, अबे बताई दिया, कह दिया हमारे गाँव चाट ले ले आया रोज। हाँ रे ललकी, बहुत नीक बाय। चला अबे खा लिया जाए, ओकरे बाद अबे चला झलुआ झूला जाए, अबे चले लागा जाए, पैक करा लिया जाए। और कह दिया जाए अपने गाँव का नाम बता दिया जाए, कह दिया जाए भाई गाँव में आया चाट लेके, हमारे सब खूब खरीद खरीद खाब, दू दू तीन तीन पत्ता के एक मनई खरीदा जाए, बहुत बिकाए तोहार। तो बेचे वाला आए है ये बहनी का बेचे के बात है, हाँ और का। अरे तो जानी भौजी, सटल्ला चाट है, सटल्ला चाट वही से बहुत मस्त बना बा। हाँ हो दीदी, बहुत जने उहे नीचे अलुइया का टिकिया बनाए के उहे डाल दिया थे, उहे गोल्डी मसाला डाल के तो उ चटवा नाहीं नीक लागत है। हाँ, नहीं तो देखा कितना सुंदर चाट बा। हाँ तो हे दीदी, चटवा वटवा खाई, चला किंची यही बैठ के गीत गौनाई हो जाए, मनोरंजन लिया जाए, तो फिर चला जाए और सामान खरीदा जाए तो घर चला जाए। अब तो मेरा आवे गवा बा, चला जाए, कौन नहीं रोज आवा जात है। हाँ, नहीं तो। हाँ दखिनाही तो बहुत सही बताए। हाँ दीदी, चला सब जनी मिलके ही मनोरंजन करा जाए। घरे अब, हाँ, नाहीं तो राती होइ जाई, अब देखतिया हो, आधी नब्बे बैठे वाला बा। हाँ दीदी, जल्दी चला, नाहीं तो बूढ़ा और बरी जइहैं। अब्बे देखा पहुँचत भरे में अंगारे भई रही हैं, जतना देर हुए वतना एकदम उनके आगिन लागत रहे। यह ना कहिहैं लावा गए हैं बेचारी मेला त लावा खाना पीना बनाए रही। अरे तो हे भौजी, यही मेला में बिकात बा, ढेर के चाट लइ ले, ढेर के जलेबी लइ ले, ये मिठाई उठाई लइ ले, लइके चला उहै खाए ले, खाना पीना रहाई दे आज बनावे के। हाँ, नाहीं तो काव काव खाए, इतना यही सामान लइके चलबू तो काव काव खाबे करे, खाना पीना रहाई दे आज ना बनाए। हाँ, नाहीं तो। अरे ललका बहिनी बैठी हू, चली लइके। चला चली, बहुत देर होत बा, देखतिया बहुत भीड़ बाटे। आओ, कौनी कौनी चली, देखतिया मनई वहीं हटाबै नाहीं के, अब ऐसे हाँ का सबके ऊपर कहीं चली जाए, हाँ, नाहीं तो। हाँ दीदी, हम बैठ गए हैं, बैठे हैं, सामान लाद लिए हैं, चला चला, खाए पिए वाला सामान बा, खाना पीना बनावे के ना पड़े। हाँ, तो बहिनी का करबै करी, गाड़ी लाए रहे ना, गाड़ी पंचर होइ गई, जाती नाहीं ना, वही भैंसी एक चरत रही बहिनी, आ यही जलेबी जलेबी खवाए, ये हमरे पीछा पीछा चली आए, बस यही पर लाद लिया था सब सामान, हमरे सब एक बैठ जात है, लइके चला जा, भैंसियो मिल जाए, और मेला देखा का भैंसियो मिल जाए फ्री में, और गाड़िया हमरे मालिक परदेस से वहीं है, इहे बनवाए के लइके जाइए, वहीं दुकान धरी है। अरे मेला वाले, हमार सवारी चल परी बा, हट जा, जा बगल हो जा, ना कानी दे, हम जानी थी ना, हाँ। जेकरे ऊपर एक गोड़ धई दे ना, तो परा रहबा, यही मेला मेला रह जाए तोरे सबके, कितो राह खाली कइ दिया। तो चली मटका पिचासियो कई मेला, आयो भैंसियो कई साइकिल सवारी। चली मटका पिचासियो कई मेला, आयो भैंसियो कई साइकिल सवारी। हे बहिनी दीदी, हम भैंस ना लइके आए रहन, लेकिन तो का करी, देखत या संझा होइ गई, मेला देखत देखत सामान खरीदत वरीदत। और गाड़ी के लगे गए ना बहिनी, तो गाड़ी पंचर होइ गई बा, गाड़ी चलती ना आई ना, तो गाड़ी बनावे वाले के दुकाने पर गाड़ी धई दिहे हैं। और बहिनी दीदी ना वही भैंसिया चरत रही, और उहे जलेबिया देखाए ना भैंसिया का, दौड़ी चली आए हमरे लगा, जलेबिया खियाए देहा ना बहिनी। आ ई भैंसिया हमार पीछा ही ना आई छुआड़ती बा, तो का करी बहिनी, हम कहन चला यही पर लाद लिए, लइके चली भाग चली, भैंसिया मिल जाए, मेला देख लिहन। और हमार तो जान लिए सब माला ही माल बाटे। हाँ, नाहीं तो और का बहिनी दीदी। हाँ, तो बहिनी दीदी, गाँव वाले चाहे जितना जलन करे, जेका भगवान दिए वाले रहत है, तो छप्पर फाड़ के दिया थे। हाँ, और का छप्पर फाड़ के दे हैं हमका। हम केहू भैंस चरावे थोड़ा गए ना, खाली जलेबिया खवाए दे ना, भैंसिया हमें पिछुआए बाई छोड़ती ना, ना हमें तो का करी बहिनी दीदी, लइके चली जात है ना अपने घरे। हाँ, नाहीं तो। अब केहू हेरहू ना आवत बा, अब लइके चली जात है, जब केहू हेरे आए तो आए, देखा जाए, तब दई दिया जाए। आ इतना दूर हमारा घर बा, केहू पहुँच पाए बहिनी दीदी हेरत हेरत। अब भैंसिया जान दिया हमारा या। अरे दीदी, भैंसिया से कहा वही कनवा में कह दिया, अब्बे हाली हाली चले लागे। हाँ, तो भैंसिया चलू, अब्बे घरे तहिका बढ़िया बढ़िया आइटम खवाई थी, हमरे सब बढ़िया बढ़िया खावा जात है, वैसे भैंसी गोरू खवावा जात। चला, चला, बच्चे चला, चला, हाली हाली चला, अब्बे घरे पहुँचे, देखा अब्बे कौन कौन आइटम खवाऊ तुमका। हाँ, दीदी, भैंसिया बहुत समझदार बा, देखा, ओकरे कनवा में कही जैसे तैसे देखा, ये तनी चली आई। हाँ भैया बहिनी, जे वीडियो देखत होया तो वीडियो का लाइक कइ दिया, चैनल का सब्सक्राइब कइ दिया, और भैया बहिनी वही लाल लाल घंटी टांगी है, वका दाबी के करिया कइ दिया। और भैया बहिनी जय राम जी की।